बुढ़वा बाइक सीधे खड़ी होई गई। हट। ए बाबा। भैंसी के नाईं है। ई का तई के देखात हऊ? अथुआ का कहत रे? क्या बाबा नहीं? बस सारे नहीं ते। ई रोड देखात का खाँचे बैठी हो? तो हाई क्या हो ना कि तू कहा हा जमीन पर जिन आवा, तो हमके ऐसे तो खटियो पर को आई जाई। आज हम एक ठे मुर्गा लियाई, वो दुई टांगे बिना। दुई टांग रहा था कि तीन रहा था? हाँ, दुइये रहा था। दुई टांग वाला मुर्गा लियाई, ओकर एक लेग पीस काटा, एक हाथ काटा, आराम से खाब, ओके लॉलीपॉप बनाई के मस्त। आज ऐसे लकड़ी पहले तोड़ लई, तब आज सारे के मस्त बनाई और खाब। अकेले आज कौनो हइयो ना है। अरे राजा, और इन्हें ना तोड़ लई। और बब्बा? का रे, तई कहाँ जात है रे? बब्बा पालक। खुश जिन रहत है। नहीं बब्बा, खुश ना रहबू। तई हमें तकलीफ दे आए, का करे आए है, तई पहले बता। एक बात रहा ना। हाँ, जानत है सर, मुर्गा महक होई ना? नहीं बब्बा, सारे मुर्गा पखना सूंघे थे, तई ज्यादा दे। पखना उखना हम ना खाई थी, हाँ, मुर्गा। हाँ। एक घरा से हम आए, हम सोची बब्बा सोचो, अब एक कई लेग पिसवा चाहे हमें ना। अरे, एक ना पे सुनबो करबा। हाँ, सुना, सुना। हम सोचे यार तोहरे किहाँ रही। हाँ? हमरे किहाँ? और का? हमरे किहाँ रजाई गद्दा ना हो यार, देख हम खटिया पे हम कुछ ना हो। ओइसे ही सोच ले बब्बा, ओइसे ही सोच ले, ओइसे ही सोच ले। नहीं, हमरे किहाँ जमीन दूसरे खाओ, उ लिखाए ना है हम। तब और रह लेबे। हाँ? हाँ, तब और रह लेबे। अरे, उ मारे, गोजी कहीं मारे, हम खटिया डाल के, उ मालूम हो, आई है कहे से कि बब्बा हमरे जमीन में तू जिन रहे, हम खाली ओकरे जमीन में ना रही, हम खटिया डाल के देख, अबहीं गोड़ नीचे करे ही ना, ऐसे ऊपर गोड़ कइ लेई है। जब उ आवत है, पूछत है ना, तो हम कही, "देख, तोहरे जमीन में हम ना हई, हम खटिया हम वैसे खटिया बैठब ना।" नहीं, तो हमरे खटिया दिन भाई। एक दिन बिदा रहा है ना। हाँ? एक दिन बिदा, सजमा तक रहा। लेकिन तब एक बात है, हाँ। मुर्गा तई के आने जाए को तो पैसा लगी। हम खाली देख, हम प्याज दे देब, मरचा दे देब, और का का डला था? मरचा, प्याज, लहसुन, हाँ, तेल। लहसुन ओसुन दे देब। और बाकी मुर्गा और तेल ओल लेता है, तई नहीं तो हम नमकवा दे देब, चाहे ना? और ठीक मुर्गा ना लिए बा? हाँ? ना, मुर्गा तई के लिए आए पड़े ना। ओह, नो! ना बच्ची। तब जाई घरे, हमार मना कर तो घरे जाए। नहीं, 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 अब तई रहो। अब आए तो हम देख ले। ए बाबा। ए, कहाँ उधर यहाँ देखत है? ऊपर लखा, ऊपर, ना जमीन पे लखा। का आसमान गिरे वाला है कि जमीन फाटे वाला है? पेड़ गिरे वाला है। कौन, कौन काटत ना है रे? कहाँ गिरे वाला है रे? हैं? हम आ के हाथ बोलावत है, तोहार लखा था, जैसे तोहार लखा था तो ठोकी थे, एहरा से ठोकी है ना? का बात है, बता? मिर्चा दे, मिर्चा। हाँ? कैसन मिर्चा रे? हम मिर्चा आपन ना देत केहू के। अरे बुढ़ऊ, तू छठिया गया है का? कैसन छठिया गया है रे? हाँ? मरचा, नावै खा सब्जी। नहीं, नहीं, वैसा भी हम मंगनी लिया थे, मरचा उरचा ना हमरे, एकदम ना हो, खत्म हो गया, खत्म हो गया ना रे, खत्म हो गया। हाँ, खत्म मरचा ना हो, मरचा ना हो। आज हमने मुर्गा बनावे वाला है। हाँ। आज हमने मुर्गा बनावे, मरचा ना हो, मरचा ना हो, मरचा ना हो। मुर्गो सब, मतलब मुर्गो में मरचा डलावे करे ना। हाँ, तबे ते ना हो, वही डाल देबे हम, बस मरचा ना हो। थोड़ के कमाई डाला, एक दो ठे हमें दे दे। नहीं, नहीं, तीन ही रखे हैं, तीन ही मरचा है। तीन है, तीन हाँ, तीन ही मरचा, हमारे पास मरचा ना हो, जा, जा यहाँ से। तो ताहू के सुगंध है कि का मुर्गो का है? हाँ, मुर्गा बना। हाँ, तब जा, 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 यहाँ हिस्सेदार और कोई ना बने, ना? और करे रोटिया के बनाए रे? हम बनाए, हम बनाए। अरे राम रे, नहीं तब यहाँ रोटी तई बना ली तू ना? खुद बना लिया हम ना? गोल गोल बनाए था। तई ना बनेबे रोटी? हम बना लेबे, इनके हटाई दे। हम गोल गोल बनाए बट्टी। हम बना अच्छा, तब बैठा, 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 तब हम बना लेबे। तू मुर्गा लिया, ई रोटी बना दिया। आधा मुर्गा ले। नहीं, बैठा, बैठा। आधा मुर्गा ले। वो आधा ले। दूसरे जमीन पे जिन खड़ी रहा है, खटिया बैठ जा, नहीं, जौने जमीन यहाँ बोले। सुने, नहीं, हम अच्छे कहो ए बुढ़ऊ। हाँ। ई जमीनिया मतलब दूसरे के हउए, ई खटियवा? हमार है। खटियो दूसरे के, तुहार हउ, हाँ। जमीनिया दूसरे के हउ, हाँ। तो जमीनिया पे खटियो नाय हा ना? अरे तो ओसे ना मतलब, उनके कहे रहन हमरे जमीन पे पैर जिन रखा, हम पैर ना रखे, खटिया रखे, हैं? छोड़ा, चलता मुर्गवा बनावा ना। पहले गोड़ ऊपर कैले नहीं सारे, इहे तो कहिए झूठा ही। ओकरे जमीन, अरे सारे गोड़वा तोड़ देब, वहाँ तोहरे लेग पीस बनाई देब। तो आई क्या गोड़ ऊपर करे? हाँ, तो ऊपर मतलब खटिया कहे। अच्छा, ऐसे बताओ। कहा कहिए, रोटिया कैसन कैसन बनावत हूँ? गोर गोर रहे ना तोहरी, नहीं उज्जर उज्जर एकदम बनाई लेबू ना? हाँ, एकदम उज्जर। तब ठीक रहे। ए, तब कौन दिक्कत है? ये रोटी बनाई दे है। का दिक्कत है? वो आधा मांगत है मुर्गा, आधा ले जाई तो हम ना के आधा ले? आधा ले हम। कैसन आधा? तू आटा लेके आओ, तू खाली रोटी बनाई दू, आटा अपने घरे से लेके आओ, रोटी तू बनाई दू ना, उही में से तो थोड़ थोड़ दू रोटी तो हम दे देब ना। ठीक ना? हट्टा दू रोटी, ऐसे अच्छा तो अपने यहाँ ना बना के खा लेबा। तब जा, जा, जा उठा, सब काम ना हो, जा, जा। मरचा दे, मरचा, मरचा। मरचा हमरे किहाँ ना हो, दुकान हम खोले है का? बैगन हाव? हैं? बैगन हाव? बैगन? नहीं, बैगन हो ना हमरे पास, बैगन ना। खत्म हो गयो हो। खत्म हो गया। खत्म हो गया। खत्म हो गया। लमका, लमका तो नहीं है। हैं? हाँ, हम लमका ना देते, लमका हम अपना भी ना रखे है, हम जेके जरूरी समझी तो ही देते। हैं? गोलका ना देते हम। गोलका हम ना, हम देबे ना करी। त हम सब बनाई, छोड़ा जाए। हाँ, तू बकवास करे आई हो, यहाँ से हटा। अब दुई जने के बीच में से हटा। जमीनिये पर जाई? हाँ? जमीनिये पर कहीं जा, जा, अब दूसरे को। अरे राम रे। ऊपर आ। हट। पता नहीं कहाँ से आ रही मरचा आने ने रे। हाँ। हाँ, झूठा है। ए, तब एक काम कर ना, चल हमने मुर्गवा बनाई जाए ने, अब कौनो और मुर्गवा कहाँ बाटे? बब्बा तोरे किहाँ रहत है ने, तब एक कन कैसे तो जाबे ना आने? हाव कि ना मुर्गवा? हमरे कहाँ फार्म पर से लियावे खोए ना? तब का एन बता रहन मुर्गा। मतलब मुर्गा तै ना लियाइबे, पैसा तोरे ना है? हम देसियवा जमाए है, मतलब जियाए है। ओह नो! मुड़वा पाइक सीधे खड़ी होई हो। हट! ए बब्बा। नहीं, ठीक ना, यहाँ, ई का तै के देखात हऊ? आ, तू आ, का कहत रे? क्या बब्बा नहीं? बस सारे नहीं ते। ई रोड देखात का खाँचे बैठी हो? तो हाई क्या हो ना कि तू कहा हा जमीन पर जिन आवा, तो हमके ऐसे छतोर खटियो पर को आई जाई। अरे तो पिछवा से आई जाए, चाहे ना एक आई के फट से चढ़ गया होता। जमीनी कहीं आइब ना। जगह ना पिछवा बब्बा नहीं। जमीनी कहीं आइब ना। अरे तो हमके बकवास हम सुनत सुनत पगला गए। तई मुर्गा जो लेके आओ पहले जो फट से। हम रखे आई। हाँ? हम रखे मुर्गा। मुर्गा तोरे है? हाँ, तबे नहीं। हाँ, तब जा, जो, जो, एक लेके आओ, जो, जो। हाँ, चला। हम जाते बब्बा इनके हम बहुत दिन से ग्राहक है। हाँ, सही में? हाँ। जो बच्ची, जो, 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 जो मुर्गा लेके आओ। लेकिन हाँ, तब तो तू बनैबू, तब तो और बची ना। और पैसा मुर्गा और आटा नहीं लिया दीजिए। हमने, हाँ, मुर्गा आटा। हाँ, तब कहा थी, मुर्गा आटा लिया दे भाई। और बाकी मुर्गा मतलब जाता ना, दो चार दे। पगलाई उगलाई ना गई का रे, मुर्गा आई है, 2000 रुपये दे दे। अरे, कहा थी मैं बहुत दिन से ग्राहक है। नहीं, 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 अब, ये रे, तई के मुर्गा ले जावे खो ना, एक कई बात हमें बताओ। पैसा दाम तुरंत निकाल। भाग, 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 तई भाग, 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 अरे भाग, तब का भाग, तू भाग, भाग। आटवा हम 30 रुपये किलो देंगे। हाँ? 30 रुपये। तू अपन 30 रुपये किलो ना अपने मुँह में डाल। हट, हट, जो, जो, जो। हम अपन अकेले लिए खा लेब। हाँ? हम सोची तू मुर्गा बनवत है, दा राजू, तोहार सबके तो हट, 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 नहीं लोटोई कहीं मारा। हट, भाग, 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 जवन है भाग, जमीनिया पर आता मरचो ना देबा? हाँ? मरचो ना देबा? हाँ? मरचो। हमार मरचो लेबू? वो था कि मांगा नहीं, हम मरचो ना दे। भाग यहीं से। आई है, है। अरे, हट जा, नहीं तो मार दे भाई, समझू? आई है, इहाँ मुर्गा लियाए ना, तब ये नहीं सबके महक जा। जब लियाई अकेल बनाई खाब। इनके सबके भरोसे है, पता नहीं कहाँ, कहाँ से आज। अरे, एकरे जमीनिया गोड़वा धई है। कौनो देखत ना है ना, फट से उतर के भाग जाई। अरे राम रे, चली मुर्गा खरीदी अब, तब लिया के।